जब से ले अइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली हो। जब से ले अइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली हो, बूढ़ा तनवा मारेली हो, बूढ़ा तनवा मारेली। जब से ले अइला तू गवनवा, बूढ़ा तनवा मारेली। हम करी चूल्हा चौका बर्तन, ननदी सेवै गवावै कीर्तन हो, ननदी सेवै गवावै कीर्तन। अपना बैठी कूचै पनवा, बूढ़ा तनवा मारै नाय हो, बूढ़ा तनवा मारै नाय। जिज्जी, खाना बनावती हो? हाँ, बनाई, तोहे का भय? अरे हमार जिज्जी, नाई जानू, बड़ा अनर्थ होई गए, जान पायो कि नाई? का भय, बताई? बच्ची रिसिया के आवत ही, बच्ची घरे बहुत झगड़ा भा है, जानू, बूढ़ा ही निकाल दी है घर से, और कहा थिन कि अब तलाक लेब, नाई जाब हमन के घरे। नाई, अब बना, अब बना, ठीक बाटे। इतना जनी रहिन, कम रहिन, बड़ी जनी कैसे लइके आइन, दुनिया के छिया थुआ करिन, ओकरे बाद तब पठाइन, अब इनहू के लइके आवे। ए मूड़े बांध दिए और बजावे बांस जब तक बजाए पावे बूढ़ा। अरे ई बुढ़िया न मरी और न रास्ता खाली होई। जानो ऐसा बिटियन का चढ़ाए रही। हम 50 दफा, हमें पहला में से पता रहा, देखी ना, पहला में से पता रहा कि हुए कही, हुए कही, हुए कही होई, और होई कही रहा। जानू, जब बूढ़ा बतुआत रही, यह खरही काढ़े, वह खरही काढ़े, वह नहीं बैठ के तिउराइन हियाँ बड़की, तबे हमें पता चल गया कि बड़की तिउराइन घर नाई बसई दे हैं। जानू, ऐसन तीन चार बिटियन के अपने गाँव भय बाटे और छोड़वाए छोड़वाए दी हैं। बाद में जब बिटिया नैहरे आई, जूता लात खाई, तब फिर अपने गई। जानू, ऐसे बड़की बच्ची में भय रहा, अब ऐसे नहूँ भवा। अबहीं गई नाई है, कवन ऐसन चीज बाझी के बुढ़िया से, हमरे समझ में नाई आवत है। सबेरे तो उठतू, सैतू, मस्तू, बनौतू, खवौतू, जौन तोहर काम रहा तौन तोहर करे के चाही। तब बुढ़िया से तू चली रहा गाला चलावे, तो उ चलाई दे। बहुत नीक भई, लेकिन अब का करिए, जीव के मढ़ी होई गए, जान लियो। हाँ, हमरे तो सोचे नाई वाला भाई, हम फरक डंड है, हमसे कौनो मतलब नाई है। बूढ़ा लइके आई, बूढ़ा अपन जाने। हम तो कहत रहन जेहो तेहो दुई बात गम कई का रहे, लेकिन नाई रह पई है ये। जिज्जी, हमहू से कौनो मतलब नाई है, हमहू से कौनो मतलब नाई है। जानू, बूढ़ा जाने, हम बाऊ, हम ई में नाई कह पाइब। आखिर नंदुआई में कवन कमी है? कौनो कमी हमें तो नाई देखात बाटे। यहाँ रही, मोबाइल दिहिन, रुपया दिए हर महीना, सर सामान भेजे, काजू, बादाम, पिस्ता, अखरोट, जाहो चीज भेजत रहे। कहाँ चली जाओ, चौराहे पर से जूस पियाओ, समोसा, चाट, फुल्की, इनके रोज खात रही संझा कहिया। तो बताओ, ये मनावा उहे रहा तो इतना तुहे मोहात रहा, और ओकरे घरा गई तो तुहे आरा चलावे ला। लेकिन नाई, 36 जने फोन नाई आए पावत वही मोबाइलिया पहिया। वहाँ हमें तो इहे लागत है जिज्जी, और बाकी हमहू फरक डंडी, कौनो मतलब हमसे नाई है। बाप रे दादा, ये बूढ़ा ही जौन न करिहे तवन थुअर। मतलब रहे और चाहे ना रहे, लेकिन पियरी जाबो सब है। एक बात का नोट कर लियो, ना हम ही बचबे चार गारी और चार जूता खाए से, ना तू ही बचबा और ना बड़की जिज्जी बची है। और छोटकी बच्ची जानत है वो आदत, पट्ट से उनका हाथ है उठत है, 9-10 बजे सोए के उठत है, रात ही तो। जब ठंडिया परत है तब काहे ना मरचा लागे, मरचा लागी नाई रह पई है वहाँ। जानू, ठंडिया भर भरसा कोई यहीं रहे। हाँ, तो हम पछिलहर में चाय पानी नाश्ता नाई दे पाइब, सबके सीधी बात। हाँ, और ना हम कपड़ा लत्ता उनका धोए पाइब कि धोए धोए, झुरवाए झुरवाए, सुखवाए सुखवाए धरी, खाली पहिर पहिर के अपन गोंडा, बस्ती, बहराइच और लखनऊ घूमे। देवा नाई तो बूढ़े थोर जानत है, नकुनन चना चबवाई है जौन मेर का बूढ़ी नहीं। हाँ, तो हमरो बात सुन लियो, नाई चबवाए पाई, हाँ, जिंदगी में नाई चबवाए पाई है। काहे? काहे का? नुकुना से के कौन में चना चबवाए ले? मुंह से कहती तो हो सकत रहा कि मुंह से चबवाए लेती। अब तुम्हें हमरे बात के मजाक सूझत है रे, सही बुढ़िया ऐसे है। तो हमहू जाई थे ठंडिया में निकल लियम नैहरे। हाँ। नैहरे गए ये ठंडिया में तुम्हें कौन फायदा है? वह नहाए के नाई परी। अपन दोपहरिया नहाब, 2 दिन में नहाए लेब, 3 दिन में नहाए लेब, नहीं 5 दिन में नहाए लेब। और यहाँ रहब तो रोज सवेरे नहाए के परी, रोज सवेरे नहाए के परी। बउरही है, नहाए के कौन जरूरत है? हाँ, तो बूढ़ा खाना में खाए ले, बहुत नीक कहिया नहीं। पानी नहीं पिए, बिना नहाए चाय बनाए देबो तो उठा के बहाए जाओ, कहिया फिर से चलो चौका दे के तो बनाओ। बड़ी बउरही, बाथरूम में पल्ला बंद करके नहात हो, के देखत कि नहाए धोए के आयु कि वैसा हाथ गोड़ धोए चली आयु। जब तक नहाबो ना, तब तक बुढ़िया वहीं दतुइन मंजन चिपकी रही। और नहाए के निकरबो तक नहीं तुम्हें देखी तरस लेके ऊपर तक कि नहाए कि नहीं नहाए हैं। तो नहाओ का करे, बाल्टी के पानी उठाओ, मारो देवाली छर्र छर्र परे, बुढ़िया जाने कि नहात हो, नहाओ का करे। और कपड़ा बदल लियो, हुर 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 करत बहिरे निकरो। सही बतायो ललका जिज्जी। सही बाद में सुनियो, पहले देखो आवत ही कहाँ पहुँची हैं, फोन उन के रही हो, और का बगिया खड़ी हैं। वहीं अपने अम्मा से कुछ छतुआत ही, रोवत रही। चीज उज मारे कुले लइके आई है हमार जीजी, हमें जान घरा भरे चीजिया उठाए लाई ही। अरे सही रे। हाँ जीजी, अरे महा एक गठरी लिया है। हाँ, हमें जान सबके चीजिया निक्का निक्का कपड़वा कुल बटोर ला है। अरे वाह रे जीजी, तब तो काम ग ठीक है जान लियो। अरे दादा, इतनी चैप्टर है ना कि काव कही, और वह चीजिया देखा तोहार ना दुइ चार ठू ले लिए। का बताई अम्मा, बूढ़ा हुआ सुबेरे ले काव, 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 काव हमरे मुड़वे के जाए के करत ही। अरे अब का बताई, एकदम कौआ हो गई है का? हमरे बिटिया के मुड़े के जा काव, काव करत आवा दो, उन्हें दहिजरू पोत के, दहिजरू नाती के हम करनी बनाइ देब। अब हम भेजब नहीं अपन बिटिया, हाँ। अम्मा जैसे 5 बजत है, तैसे ए छोटका, ए छोटका, ए छोटका। अम्मा अपना बाटे आपन तीन चार ठो नाती रखे हैं बिटिया के लड़कन के। अम्मा कौनो कहत है हम पाँच रोटी खाब, कौनो कहत है हम सात रोटी खाब, कौनो कहत है हम 10 रोटी खाब। अम्मा सुबह ही चाहवा से कुल 10-10 रोटी खाए लेते। अम्मा हम बनावत बनावत हाथ हाथ हमरे घट्टा पड़ गया, हम नाहीं बनाई खवाए पाई। अरे तो करिहैं फोन दहिजरू पूत, हम उनका करनी बनाइ देब। हम गोड़वा पूजे है, मुड़वा नाहीं पूजे है। मार के हम मुड़वा घर नसिया तोड़ देब वही लागे। हाँ, हमरा बिटिया को दादा रे इतना सा सताइन, नौकरानी बनाए रहे, चार ठो छलहट बटोर के। लेकिन अब का बताई बाकी, हम पैदा केन के नाता से खाली हार गए हैं जानियो, ना तो हम हारे तो ना वही गए हैं तो हम 84 कर दे पठाए हम जल्दी, लेकिन नहीं, तुहू जल्दी आए गए रहू। हे मोरे माई, यह मेरे बतवात रहू, यह मेरे बतवा, कौनो बतिया जब कहत रहन बात के तो तुहू घुंघुआए धरत रहू। यही मारे हम कहन लाओ पठाई दे दादा, भाड़ में जाए कुल के। तुहू जानत रहे पहुँच के हम रात गड्डी ले जावे। और नाहीं पता रहा मीठ मीठ बोलत है दहिजरा पूत, ओकरे हियाँ जाए के चौका बर्तन खाना पानी कुल करे पड़ी। तुहाँ तो लागत रहा कि हम राज पाई गए हैं, हमसे झगड़ा करत रहो, मटकी से झगड़ा, लड़की से झगड़ा, दखिनहिया से, कुल्हन के भिड़ जात रहो, जौन पावत रहो, जद्द बद्द तवन कहत रहो। अम्मा, सबके सीधी बात, अब हम उनके घरे नाई जाब, तो नाई जाब, तो नाई जाब। हाँ, या तो अम्मा बम्बई लेके चला। देखो बाची, आपन घर हुआ, ठीक है, आ गए हो, आपन रहो 15-20 दिन, जब नाक रगड़ रगड़ कर, रगड़ रगड़ के थक गई ना, तब हम लगे विदा करब, ना तो हम जल्दी विदा नाई करब, तो टेंशन लिहो ना। नाही अम्मा, ई तो गलत भइबे करा। देख लो अम्मा, बहिन बिटिया घर हुआ, हम तो कही थे बतुआई लो एक दाई, और रिसियाए का आई है तभी ठीक नाई है। चार मनई अपनहु गाँव गढ़ी में बाटे, हँसी हँसारत हुई। बताओ, पूरे गाँव का कैसा हल्ला होइगा कि आई गई है बहिनी रिसियाए का, आई गई बहिनी रिसियाए का। भौजी, तू चुप रह, जाने कि नहीं, तू कुछ नहीं जानत बाटू, तू चुप रहो। अरे इतना ना गुस्सा हो बच्ची, हमरहू जब अम्मा पठाई रहा ना, भौजी लोग हमें पठाई सास तू जाए कहिया, तो कही रहा कि बच्ची हो झगड़ा लड़ाई कइके रिसियाए के हमरे घरे ना आयु, जानियो हँसी खुशी आयु, महीना भर साल खाड़ 2-4 साल रहियो। अच्छा तोहरा तीनों जने पंचायत ना कर हमरे बिटिया के बीच में, जानू हम बस जनता से बैठे है खोटा या। यह तो अफसोस है बड़की जिज्जी, खूंटा काय कहिया उखरी कि उखरी जावत जरिए से। हाँ, ताकि दिन तो न देखे के रहा। देखिए, 4 दिन इन्हें बनावे के पड़ा खाना, बुढ़िया 4 दिन जगाई दी सुबेरे ही, तो बड़ा मिन मिन लागी, सियाग भाग आई। हमरहू सब तो केहू बिटिया हुई, एका कबो नहीं सोची हुई है कि उठाई दी थे सुबहिया, बनावत ही, खवावत ही। अरे जिज्जी, यह तो बात है। पतोहिया के सोचत हिन कि एक्को मिनट बैठे न, रतिया के सोइबो न करे, और बिटिया के सोचत हिन कि एक्को काम न करे, से बिछाए लेटी रहे।